हाय दोस्तों, आप लोग कैसे? उम्मीद करते होंगे आप लोग ठीक होंगे, मस्त होंगे। हम भी ठीक हैं, मस्त हैं। तो अभी शाम के बज रहे हैं, 6:26 हो रहा है। तो अभी हमारे यहाँ बनने जा रहा है गाजर का हलवा, गोभी का पराठा। तो जिसको भी खाना है तो आके खा लीजिए, सबके लिए बनाएंगे, ठीक। उसके बाद में सुबह भी बना था पूड़ी सब्जी, खिचड़ी बना था। तो खिचड़ी उचड़ी खाए भयो आप लोग? ना, हमारे बाबू फोन करते हैं। कमेंट करके बताओ। आगे हमारे वीडियो में आप लोग बने रहिएगा। अभी बन जाएगा तो आप लोग को दिखाएंगे कैसे बना है। आज वीडियो देख के गोभी पराठा बनत है, ठीक। बेइज्जती करवा दी। बेइज्जती का, आजकल का डिजिटल का जमाना है, तब का। फोन आवत बा दीदी। घिस भन पूरा। घिस के देखो, खतम होइ गया, तब से दीदी घिसत ही, हम लेटी देखो रजाइए में है। ठंडी बहुत है आज, आज धूप नाहीं निकला है। देखो। इतना भय तो कितना होई मम्मी? इतना होई कि कम होई ना? दूधवा पड़ी और वही फूली नहीं। और होई नहीं? तो जेका जेका खाए के होए, आ जाओ, खाई लियो। अब बनावे जावा जात बाटे, ठीक। अबे बहुत काम बाकी है। अब लाओ छौंकी। पियजिया है दीदी? हाँ। तो हम लेटी है। ये का साइड दीदी हमार बनावत है। जा कहीं कपड़ा रखल हो, नहीं रखी। हम पर रख ली था। के के गोभी पराठा खाए हो, कमेंट करके बताए हो, हैं? हम शायद पहली बार खाए जाइत, हाँ। गोभी का गोभौरा खाए, लेकिन पराठा नाहीं खाए ही। पहली बार खाए जाइत है। भैया देखो, बने लाग बाटे। यह देखो, बन के तैयार हो गया है। जेका खाए के है, तय खाए लियो। लोग तो देखाइत है।